बाप से ऊंची आवाज में बात करबे? अरे बाबू, गलती से निकल गवा है। जोकर कहबे? तेहका कहन बे जोकर। लोहा सिंह, एका बतावा, हम जोकर ना, मुखिया ही गाँव के। गजोधर काका, राम राम। अरे मुखिया जी, राम राम, राम राम। आ बैठा। हाथी लखत का बाटा, निकारा घरे मा से लाठी। हे जिलेबी के तरसेल गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जिलेबी के तरसेल गोरकी। सुन गुल्लुआ। हाँ बाबू। भैंसी का कोयर पानी खवाए दिया, हम बाजार जात हई। ठीक बा। ठीक बा? सुन रे गुल्लुआ। बस करा बाबू, हम जानत ही, कहबा कोयरवा खवा के पनियो पियाए दे। बाप से ऊंची आवाज में बात करबे? अरे बाबू, गलती से निकल गवा है। ठीक बा, सारा काम कर ले, अपने नाना घरे चला जाए। सही में बाबू, एक थप्पड़ की जगह दो थप्पड़ मार देहो, ई बतिया पहले बतावे के रहा तुम्हें। ठीक है, हम जात ही, ठीक बा, हाँ? सीधे चला जा, रास्ता में कोई झगड़ा लड़ाई ना करया। ठीक बा बाबू। वैसे हमरे बाबू इतना बुरा ना है। चली सब काम कर ली तो नानक घरे जाई। काहे छोड़ गइला बहरवा बलमा जी, लाइन मारे हे बुला जुल्फी कटाइला, फिर नहीं है जवानी। ए बुला जुल्फी कटाइला। नहाए ली का? का नहाई, ठीक तो लागत बाटी। I am going नाना के घर। कवनो सावत के छुअबा, खाके तू बहाती। ओहो, समझ गए, समझ गए, बुआ के लड़किया हो, होए। लोहा सिंह। हाँ मुखिया जी। चला देखिए फसलिया कैसे बा, हमारे यूरिया उरिया डरावे पड़ी। आजा दादा जवन केन उहे आज हम करत बनी, वनही सबके देन से आज यही लायक हम बना बटी। छोड़े दिल वाले बचाए दिल अपना। लोहा सिंह, आपकी फसल तो अच्छी बा, एमा यूरिया डलाई के और सिंचाई कराए दे बढ़िया। मुखिया जी, चला जौन है खदिया छोड़ के कोनो आदमी है लिखा, जौन है कागज नहीं कह दी। ठीक बा लोहा सिंह, चला। लोहा सिंह, देखा है कौन आए का रास्ता ना देखात बा। कौन है बे रही अब जोकर यस खड़ा बाटे? केका जोकर कहे बे? तेहका कहन बे जोकर। लोहा सिंह, एका बतावा, हम जोकर ना, मुखिया ही गाँव के। लोहा सिंह, एका बतावा, चाहे मुखिया हो या विधायक, रहिया पर से हट के चले। अखियाँ मोतिया बिंद भवा बा, इतना रास्ता बा देखात नाहीं ना। ठीक से बोला ना, अब तहार सब मुखिया ही झाड़ देबे। झाड़ के देखावा। तू रहिया में से हटा ना। रास्ता में खड़ा बाटी बे। लोहा सिंह, पता लगाओ, केकरे घरे लड़का जात बा। नाना, नाना, बाहरे निकला, देखा हम आए गएन। अरे नाती, बहुत दिन बाद आया। अरे नाना, तू तो जानता हम आवे चाहित, एक जने हमरे बाप हैं, ओहन ना देतिन। जानते नाती, तू आवे चाहते हो नहीं, तोरे बाप ना आवे देते। इनका दहेज में मोटरसाइकिल ला देन, वही कारण ना आवे देते, ना अपना आवे। हम नाना खिया आवे के नाव ले ली थी, तब हमें बरी जात हैं। ये बात आए नाती, आवे ना देते। अरे नाना, तू कुछ भुलात बाट्या। अरे नाती, उमर होई के बाटे। अरे नाना, हम इनाय कहत बाटी, जब नात रिश्तेदार आवत हिन तो उनका कुछ दई जात है। अरे नाती, हम भूल गए, जात हो नानी अंदर वहाँ पनिया उनिया पी ले। हेलो। गजोधर काका, राम राम। अरे मुखिया जी, राम राम, राम राम। राम, राम। बैठे। हे नाती, पानी ले आवा, मुखिया जी आए हैं। गजोधर काका, उहे खदिया डाले के रहन, ओही मारा आयन है। अरे मुखिया जी, आज बाजार उजार जाए के बाटे, बिहान आउब सबेरवा हम डाल देबे। हाँ, ठीक बा, बिहान लेकिन डाल दे। चला, ठीक बा। अरे नाना, कुछ कहा है? मुखिया जी आए हैं, कहें जा पानी वानी ले आवा। अच्छा, ठीक बा। अरे मुखिया जी, ई तो उहे लड़का हुए जो रास्ता पे तुमका जोकर जोकर कहत रहा। हे लड़के, इधर लग। का भाई? लोहा सिंह, ई लड़का ना आइटे मुँह टेढ़ बा। ये का यहाँ मुखिया जी मुँह टेढ़ बा? ये तोरे नतीवा का। आइटे मुँह टेढ़ बा, इतना सुंदर हमार नाती बाटे। गजोधर काका, तोहार उमर होई गई बा, तोका कम देखात है। अरे मुखिया जी, हमका ना तुमका कम देखाए लाग। नजर ना कम भई बा, तू गजोधर अपने आँख के इलाज करावा। बहुत होइगा मुखिया जी, हम भुलाई जाब का तू गाँव के मुखिया है यार। ना का कइले बा गजोधर? अब ओवर होइगा मुखिया। गजोधर काका, अगर एक थबरा मार देब तो तू मर जाबा। अरे नाना, तोहका मारे के बात करत बा, मारा एका। अरे नाती, लखत का बाटा, निकारा घरे मा से लाठी।